जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बांके सजनवा, बांके सजनवा हो बांके सजनवा। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बांके सजनवा। एक तो एतना जोर ठंडी होत बाटे, अब बुढ़ंचा कहिया वही चपरे में चूल्हा बार लिया, नहीं तो घर धुआं जाए। आ एक तो देखत यहाँ बहिनी दीदी, का जनी के सौवा गीली लकड़ी धई दे यहाँ लाई के, आ ई न भरत बा न कुछु, आ ई सब्जी चुरई ना आवत बाटे, हाँ, नहीं तो एक तो यही ठंडी में सीती में हमरे मारे ठंडी के लागत लागत हमरे एकदम बुखार चढ़त चला आवत बा, अब मूड़ कपार ऐसा पिरात बा कि हम काऊ बताई। कही थी बुढ़ंचौ का गैस भराई दिया, अच्छा है मनी गैस पे खाना बनाई ली, लेकिन बूढ़ा कहिए कि पैसा नाई ना, पैसा नाई ना, गैस ना भराई है। आ ये वो तो गील लकड़ी लाई के धई दे हैं, आ यही में फूंकत फूंकत हमार मुंह पिराए लागत है। आ धुइयां लागत बा बहिनी दीदी, का करी, वो तो गील लकड़ी दई दी, सुलगत बा, धुइयां होत बाटे। आ आँखी हमारा पिराए लागी, कपार एकदम ये सब पिरात बा। ये हमार मन कहत बा कि चूल्हा चक्की छोड़ के जाई, चुपाई मार के बल्ली जाई मुंह लपेट के। हाँ, नहीं तो यही में हमारे जीव के जरा नहीं बाटे। बुढ़ंचौ गैस ना भराई बहुतिन, कहिए यही चपरे में चूल्हा जला के खाना बनावा। यही ये तरह का ठंडी बा, देखत या ठंडी में केतना सीती परत है, एकदम कपार हमार बहुत जोर दर्द करत बाटे। ठंडी वाला हीटर भेजाई दिया हो मोरे बांके सजनवा, ठंडी वाला हीटर भेजाई दिया हो मोरे बांके सजनवा। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बांके सजनवा, बांके सजनवा हो बांके सजनवा। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बांके सजनवा। दिल दई के दिहाती आई मलाया पिया, दिल दई के दिहाती आई मलाया पिया। तब तो कहा हमरे महला दू महला, महला दू महला हो महला दू महला। टूटही झोपड़िया देखाया पिया, दिल दई के दिहाती आई मलाया पिया, दिल दई के दिहाती आई मलाया पिया। तब तो कहा हमरे बरहु बिंजन कई जवाना, बिंजन कई जवाना, बरहु बिंजन कई जवाना। सूखी भौरिया के तरसाया पिया, दिल दई के दिहाती आई मलाया पिया, दिल दई के दिहाती आई मलाया पिया। ये जौन मालिक हमरे यहाँ रांधे कहत है बहिनी दीदी, 5 बीघा चना बैठुआरी बैठुआए हैं। अब कहत रहे कि पतोहिया अपन किसाने के बिटिया या किसाने के बिटिया, आए खेतवा में काम करवाए ले। और यही तरह का साग तैयार भवा बा 5 बीघा के बहिनी दीदी, रांधे कहत है। और बलाई के गयन, सबेरे ही ने गयन, कहेन चला सब जने चनक साग खोटी लिए और मंडी पहुँचाए दिए। अब महंग बिकात है चनक साग। और चनक साग महंग बिकाए बहिनी दीदी, जब चनवा तैयार हो जात है, रहो बहुत महंग बिकात है, हरियर है। अब वही हमारा 5 बीघा बुढ़ऊ बैठाए ले आए। और एक परानी नाई निकरिन खोटावे की जाई खोटाई गई। और सबेरे ही नहीं गए ना सोई उठ के। अरे केहू चाह लइके गा, ना पानी लइके गा केहू। और मारी ठंडी, मारी ठंडी, सर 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 बयारी बहत गया। अब वही में हम पुरनिया मनई एकदम जराई गया। अब का बताउबे करी? हम तो कही थी कि जब खेती बाड़ी में तैयार बाबा का किंची सिरची के बेच लिए, चार पैसा पाए जाए और खर्चा चलाई घर के। चाह पिए सब जने, चाह लावे, चीनी लावे और चाह पत्ती लावे, चीनी लावे, ओकरे साथे कहिए पापा लावे, ओकरे साथे कहिए नमकीनो लावे, अब ओकरे साथे कहिए राम दे बहिनी दीदी पाव रोटी चाही। खाए की ताई एतना हाथ भरे के जीभ पे कुल घरे के, अब करे की ताई हो देखा भला कि जन केहू करबे ना कीन। आ एकठी पतोह हमरे बाटे, उ तो महा गुरु मुसही बाटे हैं, नहीं तो हरामजादी उहो नाई कहत कि बूढ़ा, बूढ़ा गया है खेतवा में, लावा जाई हमहू करवाई लिए कमवा। हाँ, तो वैसे भी चना के साग पटकी अब वही वसारा में, तो वही लागे बताई। पता है हुई है कि जैसे जान परत है कि इनका गिन के लेके आए हैं, मजूरी पे आए हैं बहिनी दीदी। ये कदम कंचे तेरे से काम है नहीं करत हरामजादी। यस पता है हमका मिल गई बाटे। और मन का नहीं बाबा कहत रही हमारे बिटिया किसाने के बिटिया या किसाने के बिटिया आटे। गोड़ी डारे खेतवा जोताऊ ना तो गोड़ के हुए दे हमारे बिटिया खेतवा। और गोड़े के कहे बहिनी दीदी खेतवा ही नहीं जाती तो। अरे हम तो वही खेते में चाहे गर्मी के दिन हुए, चाहे ठंडी के दिन हुए, वहीं बाझी रही थी कि हमारे लड़कवन का परेशानी ना हुए, कौनो चीज कमी ना हुए पावे। निरमा, निरमा चाही, साबुन चाही, शैम्पू चाही, और टिकुली लेइहैं, सेंधुर लेइहैं, लाली लेइहैं, काजल लेइहैं, और सब खरीदे ताई कहिए कि सासू अम्मा पैसा दे दिया, पैसा दे दिया, हेका लिए बा, होका लिए बा। और काम करे ताई नहीं कहती कि लावा बूढ़ा गए हैं खेतवा में जाई कराई ले, हैं नहीं तो। गोहराई देखी तो महारानी विक्टोरिया का करती हैं, खाना पीना बनाइन कि नहीं बनाइन। राम से कहती हैं बनी दीदी, बिना चाय पानी के चली गए ना, वैसे वही ठंडी में हुर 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 कांपती रहन एकदम। अब किंची घाम भवा तो हमरे जीव में जीव भवा, जान पर जियरा ही निकल जाए वही ठंडी के मारा। ये तो खोखी आवे लागी, वही बयारी लागी हमरे खेते में। हैं बहनी दीदी, ठंडी के दिन यहाँ पुरनिया मनई हुई, हमार तबीयत बहुत जल्दी खराब हो जात है ठंडी में। देखत यहाँ खोखी आवे लागत है यही में। और जब सर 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 बयरिया बहत है, मुँह में हाली जात बयरिया, बहुत जोर खोखी आवे लागत है, हम जान परत है कि अब जियरा निकल जाए। कहाँ गए हो पुरखिन? अरे खाना पीना नहीं अबहीं। कब कइ भवा सरिया रहा आटे, बतावा बहिनी दीदी, सबके खाना पीना होइ गवा। आ हम वही खेते में जाइके झुराती हैं ठंडी महीना, न चाह न पानी न खाना। या देखा, ये कता बूढ़न तो ये भीज भीज उगद उगद लकड़ी धई देहे हैं। ई ना भरत बा, ना सुलगत बा, सब्जी भात तो होई गवा। आटा सान के धरे है रोटी बनावे का। अब बूढ़न तो आइके पहुँच गई। खाना मांगे लागिन, पूछे लागिन खाना पहुँचत है भरे। हाँ, नहीं तो ये कता हमरे मारे सर्दी पकड़े बाटे, जुकाम, और खांसी आवत ही बाटे। और कपार दर्द करत बा हमार, ये मन करत बा कि चुपाई मार के मुँह लपेट के बल्ली जाई। अरे माई हो, खाना पीना हमार बनावे के एकदम नहीं हिम्मत कहती बा। एक तो बुखारी के मारा देर के उठबो किहन, अब वहीं से और देर होई गई। जाई देखी तो बूढ़ा चिल्लात गई, नहीं तब वहीं गरियावे लगी है, बहुत जल्दी गरियावे लागत हमार बूढ़ा। बोलाई हो अम्मा। का है अम्मा? अरे महारानी विक्टोरिया, खाना वाना बनायू कि अबहीं नहीं बनायू? अबहीं तक सोती नहीं रही हो। सबेरे ही का गई हुई यहाँ खेते। अब कहि के गए रहे ना कि खाना पीना जल्दी बनाई लेइहैं और चली अइहैं, सगवा खोटाई लेइहैं। अब मंडिया पहुँचाई दिए, सगवा बिकाई जाए, चार पैसा मिली जाए। ये कहता हमरे जरा जाए का, वही सर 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 बयार लागत, परेशानी होई जाई थी। सुई दवाई हरदम हुआ करा था, चला था, चार पैसा होई जाए तो घर के खर्चा ना गिना जाए। अरे अम्मा, का बताई अम्मा, सब्जी भातवा बनी गवा बा, वो दूध लकड़िया दई दे रहे, या कहू चूल्हा बरतई ना आई ना, या कहता हमारे धुइयन के लाग, अखिया हमारे पिरात बिया अम्मा, हमारे बुखार बहुत तेज धइले बाटे। आओ, मुड़वा बहुत पिरात बा अम्मा, सब्जी भात बनाई है, आटा सान के धरे है। अरे मोरी माई रे माई, का रे मोटकी, अबहीं खाना वाना नाई बनाई भई, ये तरह टाइम होई गए। देखा तिया हो, देखा कपारे पे दिन आई गवा, आ दिन के दिन छोट भरे का हुआ था, अबहीं तोहार खाना वाना नाई बना। कब सोई के उठी, कब चूल्हा चक्की बारी हो, अबहीं तक का नाई बनाई पायू खाना। अरे अम्मा, बुखार धरे रहा वही के मारा, मुड़ा उड़ा बहुत पिरात रहा, दियर के उठे नाई वही के मारा, दियर होई गए अम्मा। दियर के उठी हूँ, जब 12 बजे तक का सोवे करबू, मोटकऊ नहीं के, तो 4 बजे ला खाना बनावे करबू, 4 बजे के पहले बनाई लेबू। वही का नियाज भर आम देखात हन बहिनी दीदी, पहले का जमाना रहा, हमरे सबका कुआं से पानी भर के लेके आई और कुआं में से पानी भर के भैंसी का हौदी भरा जाए और जांत चलावा जाए, गेहूं पीसा जाए, पहरुआ चलावा जाए, चाउर कूटा जाए और मांजा सैंता जाए, खाना बनावा जाए और टाइम से खेते में जाए के पहुंच जावा जाए। आया अब जतना ही सुपास बाटे, कूटा पावत यहाँ, चाउर पीसा पावत यहाँ आटा, और बाजार के सब्जी या बाजार के दाल या आटे, लाई ओका फाका फाका फाकियाइन झट से कराही में तेल डार के छनन मनन छौंकिन, और तब ना टाइम से बनाई पावतीन। हमरे सबकी केतना इनके सब पकड़े पड़े त का कोई लेइहैं बहिनी देखतिया, हाँ? हाँ बहिनी, जौन वीडियो देखतिया, तोहरे सब जनी से कहत है, ये कतिया हमरे पतोहिया के, यही तरह के, ये तरह जूनी होई गई, बहिनी खाना होई ना इनके बना बाटे। अरे अम्मा, सब्जिया भातवा चूरी गवा बा, आटवा सान के धरे है, चल तई रोटिया बनाई लिया, तैयार होई जाए खाना। अरे हाँ, वो तो जनती नहीं है ना मोटकऊ नहीं के, आ वो मोबाइल चलाए रही होबू, राती भर चलाए रही होबू, साटे पर साट देखत रही होबू, तो काहे ना सोई जा, देर तक का सोई जा, मोटकऊ भौला रहू नहीं के। आ दरवाजा बंद करे रहबू अंदर से, गोहराए बोलबे ना करबू। आ गोहराए ना तरी दिए, जब ना बोलियो ना, दरवाजा खोलियो, हम खेते चली गए। आ कहि के गए कि झटपट खाना बनाए खेते चली आवे, चना साग खोटवाई लिया, मंडी पहुंच जाए, बिकाए जाए। आ लेकिन जब तू उहे मोबाइल ये देखत रहबू, फेंटा करबू रतिया भाई, साटे चला करे तोहार, तब कहाँ उठी पबू सबेरे, कहाँ खाना पीना बनाई पबू? अरे मोरे राम रे राम, अरे मोरी माई रे माई, का रे मोटकी, कलिया ये धोतिया पहिरे रही, सो आज ये धोतिया पहिरे है, नहाई सुनाई मोटकी आज, तब ऐसे खाना बनावत है। अरे अम्मा, आज हमारा तबीयत बहुत खराब ही बाटे, एकदम हमरे बहुत ठंडी लागत बा, वही के मारा हम नहीं नहाए अम्मा, वैसे बनाई दिए थी। का भा अम्मा? नहीं नहाए तो का भा, तबीयत नहीं ठीक बा, वही के मारा नहीं नहाए। जाई रोटिया बनाई दिए झटपट। अरे मोरी माई रे माई, आवा दासा दिया खा। का रे मोटकी, तोर तबीयत खराब बाटे, नहाई सुनाई, वैसे खाना बनावती है। जा हरामजादी नहीं के, तब तो हमरे देवतवा रिसियानइ रहा थे। कहूँ मूड़ पिरात है, तो कहूँ गोड़ पिरात है, कहूँ आँख पिरात है, तो कहूँ हाथ पिरात है, तो कहूँ पेट पिरात है, तो कहूँ पीठ पिरात है, यही लाग रहा था। तब हम कही काहे का हम परेशानी रही थी हरदम। जा मोटकी घौला रवा, जल्दी जा पहिले नहाए के, तब अब भीतर में हलियो, नाहीं तो हलियो ना, नाहीं तो ये जान लिया कि एक तो हमरे भूख लागी बा, और दूसरे अकेले गए चना का साग खोटे, कहन कि ये घौलरऊ खोटाई नहीं है खाना बनाई के रह के, तो तोहार खाना ही भाई नहीं बनी बाबा, 12-1 बजती बाटे, 4 बजे ले खाना बनाऊ। हाँ तो मतलब, अब लगता हम तोहार बूढ़ा रहन, हाँ तो अब लागत बा कि तू हमारा बूढ़ा होई जाबू, तू नहाई ना पाबू दुई लोटा। जाके पहले झट से नहा, तब वही लागे भीतर में जायू, नहीं तो खाना जितना बनायू, तू कुल खाना खायू मोटकऊ घौलरऊ नहीं के, या खाना केहू परानी खाए ना। हाँ, नहीं तो या ना कही देखा। यही तरह का जवान यहाँ मोटी टाट यहाँ, और कहती है कि हम परेशान यहाँ नहाई ना पाऊ। पहले जाए के मोटका नहाई लिया, नहाई के तब भीतर में जायू, हाँ, नहीं तो। हाँ, बहिनी दीदी देखतिया है, इनके सबके चले तो एकदम जमाना ही बदल गई है। हमरे सबके जमाना रहा बिना नहाए भीतर में हला नहीं जात रहा है। हला के का है बहिनी दीदी, चूल्हा नहीं छुए दियत रही बुढ़िया भाई। और या ना कही देखा, ये राती भर साट बीज दियो देखिन, तब के भिनसारे सोई गई, तब के दियर के उठिन, 10 बजे उठी हुई है, तो हाली हाली बनावत यहाँ है, तो कहत यहाँ हमरे बुखार धरे बा, तबियत है खराब है, ये नहावे ना किहन। हो देखा, या ना कही अपने मन कही वो चली जाती हैं, जितना ही नहीं बोलत है, उतना ही है, देखा, कपारे पे चढ़त चली जाती हैं। जाके झट से नहा, नहीं तो जाने रही हो, हाँ, नहीं तो बिना नहाए कहियो चूल्हा छुइयो ना, नहीं जान लिया कि फूलमती बिगड़ गई है, तोहार आँख फूट जाए, का जान लियो मटकाओ। अरे जात है, जात है अम्मा, जात है, जात है, नहाए के तबे बनाऊ। अब रोजे नहाए के बनाऊ अम्मा, अब ऐसा कहियो ना करबै, रोजे नहाए के बनाऊ अम्मा। अब नहाए गई, केहू खोटे तो इतना खोटी लाए है, आ इतना लाई जाए के बिया चिलाई है, 400-500 के तो बिकाइन जाए। हाँ, तो 400-500 के बिकाई जाए तो 100-150 के खर्चा हो जाए और बचबई करे। हाँ, बहिनी दीदी, इनके सबका काव बा। अब भाई एक दिन नून कम हो जाए, तो गाँव भरे में गोहार लगाई देई, हमरे ननवई ना अटत बाटे। और सिर जे बनाए तो हमका बाटे। आ हमसे देखी ना जात, खेती बाड़ी में गड़बड़ात रहत तो, तब का तो हमें कराइन का बाटे, जौला का हाथ गोड़ चलत बा, किंची रियंगती हैं। हाँ, ओकरे बाद मना कहे करिहे, मना कहे फूंक देइहे बारी जाए, हाँ, नहीं तो। अरे मोरी माई रे माई, बहुत जाड़ लगत बा रे राम रा। अरे राम रे राम, केतना ठंडा पानी है। अरे रे, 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 बहुत ठंडा पानी। हे भवानी, चल फूंका परे, नहाम ना तू, अब चल भाई, कपड़ा बदल लिया भाई वैसे। आओ, बंद कर लिया बाथरूम, बाथरूम के दरवाजा बंद कर लिया, कपड़ा वपड़ा बदल लिया भाई। आओ, जा भाई, बना लिया भाई, हाँ, नहीं तो ये तरह ठंडी हो गया, बुढ़न जो कहती है, जा नहा, नहीं तो फूलमती बिगड़ गई है। अरे भाई रे भाई, अब भवानी की जा हम ना नहाम, ये एकदम कांटा भावा पानी है, टंकिया का। अरे, इनी मोटका भौलो रहो भाई, खाना ना बनाए भाई। और जाई तो लगा, वही और धरे है, खोट के वो ले आई। ले जाए बोरिया भर के बेच लावे मंडी में। कौनी उखान भर के एक बाल्टी पानी लइके गए, हरिया हरिया गोड़वा पर दो लोटा डाल लिया, कपड़ा उपड़ा बदल लिया। अब यही कपड़ा धइ दिया था, जाई झटपट रोटियां बनाई दी। तो वही लागी आई कपड़ा धोई, गेरे गेरे हर धोवे बा, हमारे मालिक के कपड़ा धोवे के बा, तो वही लागे धोई। ए भौजी, ए भौजी, ए ले, ए ले, तम पानी दे देता, ए भौजी। जा, वही चला के लाई दिया, नहीं तो हम पानी वानी ना दिया भाई चलाई के, चला दिया वहीं। का बा भौजी? का बा भौजी? मम्मी कुछ कही सी आजो? मम्मी झगड़ा करी सी भाभी? आ कहियो तोहार माई बाकी लगावत हिन। कहियो बाकी लगावत हिन तोहार माई? ना संझा के, ना सबेरे मा, ना दुपहरे मा, हरदम तो चरचर, चरचर, पर, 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 पर करती रहत हिन। हाँ, नहीं तो हरदम हमारे जीव का लागी रहत हिन। चला दिया, भारी जा लगा हमार, भारी जा। यही हमार मम्मी जवनिया है, और यही हमार भौजी जवनिया है। ये दोनों जनी हरदम झगड़ा करत रहत हिन, हरदम झगड़ा करत रहत हिन। हाँ, नहीं तो हमारे दादी का केहू जनी खाना पानी नहीं देती। चल हम अपने दादी पानी दे दिए। जाई झट से रोटियां बनाई दिए और खाए बुढ़न चौ। तो आई कपड़ा वपड़ा छांट लिया तो खाबो अब। बुढ़ापा मा दुल्हन भवा जीना रुपया बिना, बुढ़ापा मा दुल्हन भवा जीना रुपया बिना, बुढ़ापा मा दुल्हन भवा जीना रुपया बिना, बुढ़ापा मा दुल्हन होइगा जीना रुपया बिना। बुढ़ापा मा मिलै ना दाना पानी रुपया बिना। बुढ़ापा मा मिलै ना दाना पानी रुपया बिना। बुढ़ापा मा केहू ना पूछैया रुपया बिना। हे दादी, लिया पानी पी लिया। दादी हो, दादी, लिया पानी पी लिया। का रे नतिनिया, अबहीं खाना पीना नाहीं बनावा, पानी लइके आया है नातिन। खाना नाहीं बनावा नतिनिया? अरे दादी, खाना तो भाभी बनौती नहीं है, लेकिन तो भाभी का तबीयत नाहीं ठीक ही रही, बुखार रहा और खोखी आवत रहा, तो भाभी नहाए नाहीं रही, तो मम्मी आई नी खेतवा से बस बिगाड़ी परी। और भाभी से झगड़ा करे लागी। तो भाभी नहाए वहाए के जाए के बनाती हैं दादी, अबे बनी जाए। अरे नातिन, ये तोहार माई जवनिया है, केहू से कमी ना आया है, हाँ नहीं तो। आ जब ओकर बेचारी के तबीयत ही खराब रही ही, जब ओकर तबीयत ही खराब रही बेचारी के, तो नाहीं नहाइस, एक दिन तो नाहीं नहाइस। और रोजे तो नहाए के बनौबे करत है, मारी इनके कंठी टूटी जाती रही। ए, नहीं तो अपना कवन काहे मारी पछाड़ के धइ दियती रही नहीं, जब अपना जवानी रही नहीं। हैं, कूटी और पीसी हम, खाना हम बनाई, घासी का हम जाई। का ये मारी पछाड़ डालती रही, वो का जौने पावती हैं, कहती हैं। ला नतिनिया, दुइ घूंट पनिया पी ली, तो चली देखी घरा का हुआ बा। दुइ घूंट पानी पी लिया ना नातिन। चला, चला नातिन, चला, अब आई थी, देखी थी का कहती हैं तोहारी माई। कहाँ वही मारी बहुत नहाई धोई के हमका बनाई बनाई खवावती रही है, नहीं तो बनाई ना तो खाए का नहीं पावती रहे नहीं। घसियो को जाई, पिसबो करी, कुटबो करी, घसियो को जाई, और वैसे तोहारी माई वैसे बैठ के मलगुज्जा मारत रही, वहीं चार जनी का बटोर के लइके। अरे भला कमारी बूढ़ा कटावनी पड़ी रही। अरे इतना देरी भा खाना बनाई लिहन, आइन है, इतना कपड़ा छाँटी धोई लिहन। अब बूढ़ा का अतै पता ही ना है, का जानी कहाँ लापता होइ गई। अब लगा हमारा जीव निकल जात रहा, भूख के मारा बुढ़न चौके। छाँटी दे आई तो लगा पनिया गरे कपड़वा के, आ जाई गोहर मचाई कहूँ बुढ़न चौके, दिया खाए वाली है तो वही लगे फैलाई कपड़वा। मोटका कपड़ा छाँट के धरे है, चल थई यही मने ये रंग कुल कलर यही में धई के लाते से कचरी दिए भाई, कुल में कलर ही लाग जाए। तब हमार बेटा वो इनका कचरे, तब काड़ी जइहे, लतियाई जइहे, तब मोटका शुद्ध होइहे। हाँ, नहीं तो ये शुद्ध है ना। यही में कचर दिए भाई, सब कपड़ा में कलर चढ़ी जाए। तब जब हमार बेटा वो देखे पहिरे लागे, तब इनका कचरे, तब ले लतना मुकनो, ले लतना मुकनो, पहिए मोटका घौला रहू, तब सुधर जइहे। अच्छा, त ई बात ही बात है। मम्मी हमार हमरे भौजी का हरदम झगड़ा करा करत है। आ देखत हा, ये तरह में ना से हमारी भौजी कपड़ा छाँट के धरे बा। आओ, माई हमारी वही पे कलर डाल के कचरत ही बाटे, देखा। अब्बे हम बताई थी। चल थई अपने दादी से बताई दिए भाई, हाँ, कि हमार मम्मी ऐसे करत ही। भाभी के कपड़ा लतियावती हैं कलर डाल के। या दादी, या दादी। का नाती, का? या दादी बताई ना, भाभी कपड़वा छाँट के धरे रही नलका के लगा, आ हमार मम्मी गए वही में कलरिया भुरभुराए के, आ तब के लथाला कचरत ही रही। चला देखी तो का हुआ तबा घरे। ये तहारी माई जवनिया है नाती, तहारी माई भाई बहुत कलाकारिया है। अब ना तो पहले कुछ करत धरती नाई रही, अब वो बेचारी आई बा तो बनाउबो करे, खियाउबो करे, मजबो धोबो करे, हमरो कपड़ा लत्ता छाँट दिया था, और तोहरे सबका कपड़ा लत्ता छाँट दिया था, तब वो का हरदम बोला करा थी। चला देखी तो। घर मा बवाल होई जाई हो, जब आवे पतोहिया। घर मा बवाल होई जाई हो, जब आवे पतोहिया। बूढ़ा कई जीव जरी जाई हो, जब आवे पतोहिया। बूढ़ा कई जीव जरी जाई हो, जब आवे पतोहिया। चली देखी त, नाहीं त हमारा पतोहिया नतैया का हमारे जू का लागी जाए। अपना त पहिले काम वो त करती नाहीं रही हमारा पतोहिया। आया बा नतैया आवत है त ओकरे जू का लागी रहत है हरदम। यही नाहीं करती है, वही नाहीं करती है, हाँ नहीं तो। हाँ तो भैया, या बहिनी, या दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। हम मिला जाए अगले वीडियो में, तो कुछ देर के बाद। हाँ तो भैया, बहिनी, या दीदी, जो वीडियो हमारे देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल को सब्सक्राइब करा, और जो वही घंटी बा ओका दाब दाब करिए कह दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।